मम्मी, मम्मी, मामा कबे अइहैं खिचड़ी लइके? हम्मे सहेली के मामा लेके आए दुधिया, उ भी हमका देख के खाती रहे, हम माँगन तो नाहीं दिहिन। आ जइहैं बिटिया मामा, अबे तो बहुत दिन है खिचड़िन के। तुम माँग्यो ना अब, अब ले अइबे हम कौनो दिन बजारे से खरीद के। अबे पापा आवे दियो, इनसे कहि के मंगवा दे, अबे खा लियो। ठीक, अब माँग्यो ना आए बिटिया। ठीक मम्मी, अब ना मँगबे हम, खइबे तो उनका ललचाए ललचाए देखइबे। हाँ बिटिया, अब का करी, नहीं तो हमहिन घर मा सामान मंगाए के बना लेत, समय नहीं मिलत है। मम्मी भूख लाग, जल्दी खाना बना दियो। हाँ रुक जा बिटिया, बनत है, रुक जा, दई अच्छा निकाल के हिमा से दई दई। ले बिटिया, दाल चावल खा लियो, रखा रहा। हाँ ला मम्मी, बहुत देर से भूख लागी रही। मम्मी, दाल चावल बहुत अच्छे बनाए हो। अच्छा बिटिया, अउ लिया हो? नहीं मम्मी, पेट भरी गा, अब ना खइबे। मम्मी, मम्मी, पापा आगे, कहा ना कि बाजार से हमें खातिर दुधिया ले आवे। का करतू रिंकी बिटिया? कुछ नहीं पापा, तुम बाजारे जल्दी चले जाओ खाना खाए के, हमें खातिर दुधिया ले आओ, हमार खाए के मन है। दुधिया खाए के मन है? ठीक बिटिया, खा ले तो फिर जा रहे हैं उधर बुआ के खिचड़ी दे अइबे, उधर से लेते अइबे, शाम होइ जइहैं। ठीक है पापा। मम्मी, हम जा रहे हैं दादी लगे। जा बिटिया, जल्दी चली आओ। ठीक है मम्मी। ला, हमका खाना दे दो, जल्दी जाई, खिचड़ी दे आई जाए बुआ खिया। लियो, खा लियो। बड़ा अच्छा खाना रहा, हमार तो पेट भरी गा। खेत वेत के काम करी आयो, प्याज के बेड़ लगावे कहत रहे, लगाओ? हाँ, लगायन, थोड़ा बड़ा होइ जाए, सींच वीच दीन हो, निरा दी हो, धनिया है, मूरी है, उचार लो, बढ़िया मोटी मोटी होइगी खाए वाला की। अपने दिन जाए खेते मा से चनक साग टूर ला, बढ़िया बनाओ, बथुई, लहसुन हरा ले आयो। हाँ, हाँ, ठीक, लेबे समय मिले तो, काल तो तिलवा है, समय नहीं मिले, दूसरे दिन देखब तिलवन के जाए के मिले तो चलिन जइबे। हाँ, ठीक, लिया, नहीं दो चार दिन बाद फुलाए लागे तो कहू टूरे ना दई, और पे काम टूरे लाग के ना होई। हाँ, ठीक, ठीक, अब जाओ, नहीं शाम होई रही, 2 बज गया है, जाओ दे आ जाए बुआ खिया त्योहारी। जा बोरिया ले आ जा, हम हियाँ बैठे हैं, साइकिल के निकाल लई। हाँ, रुक जाओ, जाई, खाना बन गए, आग बुझा दई। हम जा रहे हैं बोरिया लावे, सब्जी देखे रहे, कहूँ कुकर ना आके जुट जाए, हम जा रहे हैं लावे। हाँ, हाँ, ठीक, जाओ, हम यही ठैया हन। लियो अपन बोरिया पकड़ो, हम तो थक गए, बहुत वजन रही, कौने तरह टर्राई के लेके आन। अत्ती ताकत है तुम्हें, एक बोरिया नहीं उठा पाते, तुम्हें हंस के मेहरिया तो ये दुई दुई बोरिया लेके चली जाती। हाँ, हाँ, बस करो, एक एक उठौती, कौनो दुई दुई साथ नहीं लेके चली जाती, सबके आदत पड़ी रहत, हम कौन हुआ का करे जाइत, तो हमार आदत पड़ी रही। अब जा रहे हैं लेके, तुम यहाँ रहो, कहूँ जायो ना। हाँ, हाँ, कहूँ ना जेब, कहाँ जाते हैं, बहुत मार कहत, कहूँ जायो ना। जाई जल्दी, नहीं तो तैयार होइ जइहैं बिटिया, मगर धुंधिया खरीदे के परी बाजार, नहीं तो सब बंद होइ जाई। या तो बुआ के जैसे घरे नहीं लागे, कत्ता बड़ा बनवा लीन, और हमें खिया ऐसन कच्चे परा है। हमहू कोशिश कर रहेन हैं कि पैसा वैसा कमा लेई, थोड़ा थोड़ा घर बनवाए रही, आगे काम दई। बुआ, ओ बुआ, बाहर निकरो, देखो को आवा है। अरे तुम आयो का भैया, काहे ठंडी में परेशान हुए आए है? ना आओ तू भैया। एक तो हम अइबो भएन, ऊपर से कहती ना आओ तू भैया। इतरा एक दैया वो अइबे कहि दिया तो अइबो ना करबे। फोन तो कहि दिया बे लियो। पैर छुई बुआ। खुशी रहो बेटवा, बने रहो, निके रहो। लिया बुआ, खिचड़ी रख दियो जाए अंदर। का बेटवा, का भरी लायो? एहिमा बहुत वजन है यह तो। कुछ ना है बुआ, जौन खिचड़ी में चौरा ही दाल ही है, बस ये कुछ नहीं ना। हम तो जानी हमार बेटवा अइबे ना करी, कहवा आ गवा खिचड़ी लइके, सब टोला मोहल्ला कहती रहेंगे कि खिचड़ी नहीं आई। का करे लागी बुआ, जल्दी चली जाती ना, हम चली जाइत अबे बजारे जाए का, हमका देर होइ जइहैं नहीं तो। लियो बेटवा खा ले, पेड़ा बनाए न है काली। आज सुबेरे हम कहि के मुँह देख के उठन रहा, नीके नीक सुबेरे से खाए के मिल रहा घर मा, बढ़िया पूरी चावल सब्जी भात खाए के मिल रहा, हियाँ लड्डू खाए के मिल गया, मजा आ गए। बुआ लड्डू कसक बना रहा, बड़े अच्छे रहे। अरे बेटवा, अभी खाली देखे में लागत कि लड्डू आही, पेड़ा आही चौरे के, एमा हम डाल दीना पीला वाला कलर तिनी केर। अच्छा बुआ, पानी लिया, जल्दी पी ले, हम जाई, पियास लागी। बता भला, हमार बुआ तो बदलिन के, हमका ना कहिस बैठे का, उ पानी मांगन तो पानी मिल रहा पिए का। ले बेटवा, पी लियो। ले बुआ, ले जाब ना पीबे पानी। अरे पी ले तो बेटवा, अब अच्छा इतना कहत तो रखी नहीं आई जाए। अच्छा बुआ, पाँव छुई, जा रहिन अब, देर होई रही। चली आयो बुआ खिचड़िन का। हाँ हाँ ठीक बेटवा, देखो आवे पाइत कि नहीं, ठंडी में कहूँ जाए का मन नहीं करत। जाओ अच्छा बेटवा, नहीं देर होइ जइहैं, 4 बज गा। पे घरे पहुँचे वाली हन, चले आन, 5 बजि गा। बिटिया, ओ बिटिया, आओ जल्दी बाहिर। ले बिटिया, देखो तुम्हें खातिर खोवा वाले हलुआ लेके आन। और धुंधिया नहीं मिलती रहे, सब पैक वैक करके जात रहे घरे, देर होइ गई रहे, यही से दुकान से लेके आन है। कौनो बात नहीं पापा, काल्हि ले आए, मगर पक्का बताओ। हाँ बिटिया, पक्का। आज बुआ की गए रहे तो देर होइ गई रहे, नहीं काल्हि तुमका जरूर लेके देबे। पापा, तुमहू खा लियो। नहीं बिटिया, हम खाएन रहे। पहले बता, मम्मी कहाँ गई? पापा, मम्मी गई पड़िया का चारा साने, भूखी रही ना, चिल्लात रही तो मम्मी गई दिए चारा। ठीक है। पापा, हलवा बहुत अच्छा रहा, धुंधिया से ज्यादा अच्छा रहा। एहू कौने दिन अउ लेके आए मम्मी के हिस्सा। हाँ ठीक बिटिया, जौन दिन पैसा होई ले अइबे, आज पैसा कम रहे। मम्मी, हम पढ़ ले, हमारा 10 तारीख का पेपर है। हाँ ठीक बिटिया, ठीक से पढ़ लियो, ज्यादा ऐसे से घूमा ना करो। हाँ मम्मी, हमार भाई पता नहीं का करेला घर में, ऐसे तो आ जात रहत ई समय दिए खातिर खिचड़ी, नहीं आवत। चलो का करे, नहीं है, नहीं है कहूँ, खिचड़ी थोड़े ना कम पड़ जाई। बहना, मैं आ गया। जी भैया, तुम आ गए हो? हाँ दीदी, आ गए। लेट होइ गए रहे, थोड़ा बाजार में रहेन, काम से थोड़ा चले गए रहे। हियाँ बैठो भैया, हम पानी लेके आई तबहिन। नमस्ते मामा, तुमका हम बहुत याद करत रहेन। अच्छा बिटिया, ठीक हो? हाँ मामा, हम ठीक है, हमार पेपर है, इस हम याद कर रहेन। ठीक ठीक, याद करो। इमा का है भैया? दीदी, मैं खिचड़ी आई लेके आन। उठो बिटिया, ऐसे थोड़ा बगल में बैठ जाओ, मामा के दे दियो बैठे खातिन। हम मम्मी जाए दादी लगे पढ़ ले आवे जाए। हाँ जा बिटिया, चली जाओ। दीदी, बोरिया का होई गे? भैया, हम रखी आन अंदर। अच्छा अच्छा, कोनो बात नहीं। बैठो भैया, चाय पी लियो। दीदी, चाय बहुत मस्त रही। अच्छा, आज रुकियो भैया कि जइहो? जौन कहा दीदी, कही जा रुक जा तो रुक जाइबे, नहीं चले जाइबे। रुक जा भैया, वैसे इतना कोनो काम नहीं जरूरी, और भैया तो हैं करिन दिया है। ठीक, अच्छा। तो दोस्तों, आप सभी को मेरी तरफ से हैप्पी मकर संक्रांति एडवांस। अगर दोस्तों आपकी ये स्टोरी पसंद आई हो तो मेरे चैनल को लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब करिएगा। फिर मिलते हैं अगली नई स्टोरी के साथ, तब तक के लिए जय हिंद दोस्तों, बाय बाय।